का भे बुआ, हमरे सबके एक साथ काहे बुलाए हो? कोनो बात है का? हाँ भतीज बाबू, बात तो हइये बाटे। पहिले मैं ई बताओ कि सोनल दिल्ली से अपने कॉलेज से निकली कि नाहीं निकली अबहिन? हाँ बुआ, नंदरानी अब्बा आधे घंटे में पहुँच जइहैं। का बात है बुआ, इतना अर्जेंट में काहे नंदरानी के दिल्ली से बोलवावत हिउ? हाँ बुआ, कुछ समझ में नाहीं आवत बाटे, इतने अर्जेंट में दिल्ली से बहिन का बोलवावत हिउ। उनका वैसे छुट्टी होए वाला रहे, एक हफ्ता में अइबे करती, लेकिन इतना अर्जेंट में बोलावत हिउ, का बात है? अरे हमार बाबू लोग, घबराओ ना, कौनो टेंशन वाली बात नाहीं है। उ का है ना बाबू लोग, तहार माई हमरे भैया के बहुत जल्दी छोड़ के चली गई। हमार भैया एकदम से टूट गए रहिन, टूट। हमसे हमार भैया अपने दिल के बात कहे रहिन कि बहिनी, अगर हमें कुछ होइ जाई तो हमरे परिवार के संभाल लिहु। इतना प्रॉपर्टी, धन दौलत, घर दुआर जितना बाटे, ओमहा तीन हिस्सा लगायु। हमरे दुई औलाद नाई, तीन ठो हईन, भले हमारे एक ठो बिटिया हो तो का से, उहू का हिस्सा लगवाई दिहु। हम भैया से कहबो किहन कि भैया हो, अपने जिए जागत जौन जेका दियवे के बाटे दे डारो, ई का हमें तू सौंपत बाटे हो। लेकिन भैया नाई मानिन, कहिन नाई बहिन, हमरे जीते जीत हम अपने बेटवन के हिस्सा बखरा नाई दियब, अलगे बिलगे हम नाई करे चाहित है। अगर हमरे ना रहे पे बंटवारा होई और अलगे बिलगे भी होइ जइहें तो हम देखे थोड़ी ना आइब। अगर अच्छे से एक साथ में रहिए, बंटवारा होए के बाद भी, तो बहुत अच्छी बात बाटे। इही नाते भैया हमें ई बहुत बड़ा काम सौंप के गहिन, जौन आज हम पूरा करे चाहित है। बस सलोनी बिटिया एक बार आई जाए, ओकरे बाद वकील के बोलवाई, फिर तीन हिस्सा लगवाई दियाई, जितना घर दुआर खेत बारी बाटे। ए बुआ, अब काही बोली, कौनो जरूरत नाई रहा हिस्सा बखरा लगावे के, लेकिन जब बापूजी कहि के गहिन तो उनका हुकुम सर आँखों पे, हमन के कौनो आपत्ति नाई बाटे, चार हिस्सा लगाओ चाहे तीन हिस्सा लगाओ। हाँ बुआ, चाहे जितना जौन जेका हिस्से में मिली, हमरे सब खुश रहबे। बस सलोनी बहिनी एक बार आई जाए, तब वकील से बोलवाए के आपन जौन करावे के बाटे कराई लियो, कौनो आपत्ति नाई बाटे हमरे तरफ से। हाँ बुआ, हमरे सबके तरफ से कौनो आपत्ति नाई है। ए बच्चा लोग, भले तोहरे सभे पढ़ा लिखा नाई हो, अंगूठा छाप है हो, चार के चारों जने, लेकिन टेंशन बिल्कुल भी ना लिहो कि बुआ दुई अखिया ही करिहैं या तीन अखिया ही करिहैं, तुम्हें ज्यादा दे दिहैं, उन्हें कम दिहैं, उन्हें ज्यादा दे दिहैं, उन्हें कम दिहैं। नाई, बराबर मिली, बराबर। हाँ, अब सलोनी बिटिया हुए, वो तो आन के घरे जइहें, अगर 2% उन्हें कमे मिल जाई ना, तबो चली। लेकिन तोहरे दोनों भाई का ना बराबर मिली, बराबर। हाँ, इतना तो हम बोली था। ठीक है बुआ, कौनो बात नाई। चलो बच्चा लोग, सलोनी बिटिया आई जाए, तब वकील के बोलवावा जाए। हाँ, हाँ बुआ, ठीक है। देखिए, आपके पिताजी पहले से ही सब कुछ रेडी करवा लिए थे मुझे, किसके नाम पे क्या क्या जाएगा, कितना जाएगा, कौन से बेटे को क्या मिलेगा, बेटी को क्या मिलेगा, उसका सब कागज बनवा लिए हैं, बस आप लोग का साइन चाहिए। अरे वकील भैया, हमरे सबका कौनो आपत्ति नाई है। पिताजी जौन भी किए हुइहैं, हमरे सबके लिए बेहतर ही किए हुइहैं, अच्छे ही किए हुइहैं, जौन भी सोच के किए हैं। हाँ वकील भैया, हमार भैया सही कहत बाटिन। खाली बस ई बताओ कि हमरे सबके कहाँ साइन करे का बाटे, हमरे सब बिंदास साइन कर दीत है। भैवे हमार ना अंगूठा छाप है और दिमागो एकदम से अंगूठा छाप बाटे। हाँ, आँख मून के सबके ऊपर भरोसा करत हिन, लेकिन हम ना करबे। हम संतुष्ट ना है, हम जान के रहब कि हमरे हिस्से में का मिला बा और कितना मिला बा। अच्छा वकील जी, एक बार बताओ तो कि केकरे हिस्से में कितना का का मिला बा, दोनों भैया के और हमरे हिस्से में का मिला बा का नहीं? हाँ, हाँ बहिन जी, जरूर हम बताइत है। हाँ, तो खेत है 10 बीघा, जेमहा मिसी 4-4 बीघा तोहरे दोनों भाई का है और 2 बीघा अपने बिटिया के नावे कराए हैं। और घर जौन बाटे, उ कुल जौन पक्का का घर है, जौन बना हुआ रेडी है, उ बेटवन के नावे किहे हैं और जौन रोड पे जमीन बाटे, उ बिटिया के नावे किहे हैं। आप लोग के भाई का घर दुई दुई ठो है और आपके जमीन आपके पिताजी नावे लिखाए गए हैं। बहिन जी, आपके पिताजी आपके नावे 2 बीघा खेत और एक रोडे पे जमीन तोहरे नावे कई के गए हैं। ई तो पापा हमरे साथे नाइंसाफी कीन है। भाई लोग का 4-4 बीघा खेत, दुई-दुई ठो घर और हमें 2 बीघा खेत और वो बिना बना चुना घर, जमीन हमें खाली मिला है। सोनम बिटिया, ठीक है ना सब कुछ? लागत है दुई चुरकहिया बुआवा ना पूरा खेल खेलिस है। हमरे भैवन के ज्यादा ज्यादा हिस्सा दिलवाए दिहिस और हमें कम। हाँ, बाबूजी हमार नाई वसीयतनामा कई के गए हुइहैं। ई बुआवा कराए बाटी, बुआवा कुल। कैसे नी बुआवा कुल खेल रची के कहा थी कुल सही बा ना? हम का बताई इन्हें कि का सही बा का नाई, हमरे देहिया में आग बरी गए बाटे, आग कुल सुन के। अच्छा, तो अभी मुझे इजाजत दो, मैं चलता हूँ। हाँ साहब, ठीक है, नमस्ते। ए बाबू लोग, दुल्हन लोग, तो लोग खुश हो ना? हाँ बुआ जी, हमरे सब खुश है। सोनल बिटिया, तू खुश है ना? का लागत है बुआ हमरे चेहरवा से? ए बिटिया, हम तो अंतर्यामी थोड़ी ना है जौन तोहरे चेहरवा पढ़ के हम बताई देबे, लेकिन बिटिया अगर कौनो तुम्हें दिक्कत बा, तकलीफ बा, तो बताओ। ये बिटिया, तोहरे मना में इहे चलत होई कि हमार बाप भैवन के ज्यादा दिहे हइन, हमें कम दिहे हइन, लेकिन तुहू ना भुलाओ, तार भैवे कितना त्याग किहे हइन तोहरे लिए। खुद अनपढ़ गंवार रही के तुहें शिक्षित किहिन, अपने औकात से ज्यादा बड़े हॉस्टल में भेजिन, पढ़ाइन लिखाइन, आज तू अपने पैर पे लेकिन इनके सब उहे मरमजूरी करिहैं। इहे कुल सोच के लागत है भैया ना, उनके सबके तनी ज्यादा कइ दिए हैं, तो ओकरे लिए माफ ना किहू बिटिया। ए बिटिया, बहुत नसीबदार हो जौन ऐसन भाई भौजाई पाए हो, नहीं तो भाई भाई में ई बंटवारे के चक्कर में ना झगड़ा, लड़ाई, मारपीट, कत्ल कुल होइ जात है। हाँ, तहार नसीब अच्छा है कि बाप महतारी तोहरे बारे में इतना सोची और भाई भौजाई भी इतना अच्छा मिला है जौन अपने हिस्से में तुहें अपन हिस्सा दियत हैं। कौनो चीजी का माख ना लगायो बिटिया, आज नहीं बिहान तो तुहें आन घरे जाए के बाटे, वहाँ पे तो हिस्सा बखरा तोहरे आदमी के मिलबे करी। और तोहरे बाबूजी तोहरे नामे जौन किए हैं, खुश रहो वहाँ। हाँ, हाँ, बुआ, हम खुश हई। इतना बड़ा लेक्चर दे दिहू, हम कुछ बोलत हई का? नाहीं बिटिया, कुछ बोलत नाहीं हो, तब्बे तो समझावत हई तुहें। माख ना करो बिटिया। हाँ, तोहर बाप जौन तोहरे लिए किहिन ना, बहुत अच्छा किए हैं, खुश रहो। ठीक है बुआ, दिल्ली से होते यहीं पे खड़ी होइ गए, जाइत हम फ्रेश होवे। हाँ, हाँ, बिटिया, जाओ, फ्रेश होइ जाओ। ए बच्चा लोग, अब हमहू की इजाजत दियो, हमहू चली अपने घरे। 2-3 महीना से ही हई, जौन हमें भैया काम सौंपे रही, अब हम काम पूरा कराए दीन, अब हमें विदाई कइ दियो। ए बुआ, कुछ दिन और रहा ना, काहे जाती हो? नाई दुलहिन, घरे भी काज हुआ था बाटे, जब भी कौनो काम लागी, हमार जरूरत पड़ी, एक फोन घुमाए दियो, हम चली आई दुलहिन। ठीक है बुआ। ई जेतना भैया भौजी सीधा देखात ही ना, ओतना सीधा हई नाई। अब हमरे कुल समझ में आवत बाटे। पिताजी के ना इनके लोग फुसलाए पड़लाए के अपने हिस्से में कुल ज्यादा लिखाए ली और हमरे हिस्से में कम। अब भैया भौजी का प्लानिंग में ना साथ देवाली ई बुआ हुआ बुआ। लेकिन हम चुप ना बैठब, हमरे साथे नाइंसाफी भा है, तो इंसाफ हम अपने लिए खुद करब, खुद। हाँ, जैसे पापा के धोखे में और फुसलाई के भैया लोग कुल हड़प लिहिन, वैसे, वैसे खेल रची के ना हम सारा प्रॉपर्टी और धन दौलत जितना बाटे ना, कुल हड़प लिया भैया से। अनपढ़ गंवार हइये हिन, बुद्धू गंवार, कुछ जनती नहीं है नहीं, कुल हम हड़प लिया, कुल। हमसे नाहीं बर्दाश्त हुआ था बाटे, उनके सबका इतना मिला, हमें इतना, हमें का पापा महात नाहीं रही। अरे बराबर का हिस्सा लागे के रहा, बराबर का। अरे हम लड़की रहन तो का से, आन के घरे जाब तो का से, हमहू तो औलाद रहन उनका। पढ़िन लिखिन नाहीं, पढ़िन लिखिन नाहीं, मर मजूरी कई के हमें पढ़ाइन। यह डायलॉग सुनत सुनत तो हमार कान में फोड़ा आई गए, फोड़ा। पापा रहिन तो यह डायलॉग, अब बुआ बाटी तो यह डायलॉग मारत ही। हमका भैया लोग के मना किए रहन कि ना पढ़ाओ, काहे अंगूठा छाप रह गइन? ओकर सजा हम काहे पाई, हम काहे भोगी? जौन हमार हक बाटे, उ हमें सीधे से नाहीं मिली तो हम छीन के लेब, छीन के। हाँ, देखो धीरे धीरे हम भैया भौजी के साथे का करीत है, घर द्वार, प्रॉपर्टी, खेत बारी कुल अपने नामे धीरे धीरे कराई लेबे। ना कराई लिहन तो हमरो नाम सोनल नाहीं। हाँ, दिमाग हमार बहुत खराब होई गया बाटे। एक हफ्ता बाद। ए जी, दोनों भाई काम धंधा छोड़ा, पहले खाना खाओ, गरम गरम हमहू और छोटकी खाना बना के लेके आए हैं। का मलकिन खाना पानी खाई, भुखिए पियास नाहीं लागत है मारे टेंशन का। का भई जेठ जी, आपो के देखी तो चेहरा लटका बाटे, यनहू का लटका है, कौनो टेंशन है का? हाँ मलकिन, टेंशन बहुत है। हाँ छोटकी, टेंशन बहुत बाटे। उ का है ना, जब से पिताजी दुनिया छोड़ के गइन है, तब से खेती में कौनो फसल बढ़िया नाहीं होत बा। पता नहीं केकर नजर लग गा है, समझी में नाहीं आवत है। अरे बाप रे बाप, ई का बात करत बाटियो जी? हमरे सब के इहे रोजी रोटी बाटे, जब फसल नाहीं बढ़िया होई तो हमरे सब कैसे खाब जियब? हाँ भौजी, इहे कुल तो सोच के टेंशन होत बा भैया का और हमें। अरे दोनों भैया, इतना काहे फालतू में टेंशन लियत है हमरे रहत? अरे बहिनिया, ते? भैया, हम ना उतन पीछे से ना सुनतेन तो हमें पते नहीं चलत कि हमार भाई लोग इतना परेशान हैं। अरे हमें इतना पढ़ाई लिखाई हो, कब काम में आए? कृषि विज्ञान का पढ़ाई हम बहुत किए हैं, तो कौन सा फसल खेत में अच्छे से होई, हमें पूरा जानकारी बाटे। का बात करत है बहिनिया? सही में तोका अच्छे से जानकारी बाटे, कौन सा फसल हमरे सब बोई बैठाई तो अच्छे से होई? हाँ भैया, हमरे ऊपर विश्वास नहीं है का? अरे बहिनिया, खुद से ज्यादा विश्वास है। हाँ, तो तोहर लोग टेंशन छोड़ा, हम बिहान तोहर लोग के बताइत है कि खेती में कौन सा फसल करो अच्छे से होई। ठीक है बहिनिया। ए जी, अब तो नंद रानी टेंशन दूर कर दी, अब दोनों भाई मिलके चल के खाना खाओ। भैया चलो हमहू आप लोग के साथ में बैठ के खाइत है, बहुत टाइम हो गया खेते में खाना खाए। हाँ बहिनिया, काहे नहीं, चलो चलो बैठ के खावा जाए। दूसरे दिन। ए बड़का भैया, छोटका भैया। हाँ बहिनिया, का भाई? भैया हो, हई कुछ पेपर है, यही पे ना तोहरे दोनों जने अंगूठा लगाई दियो। लेकिन बहिनिया, कैसन पेपर हुआ है? अरे भैया, भुलाई गयो, बहिन कल ही तो बात किए न कि हाँ, खेती में कौन सा फसल बोवे का है, का नहीं बोवे का है, बस आप लोग खेती करो, कहाँ बेचे के बा, कितने में बेचे के बा, उ कुल हम देखब। हाँ हाँ बहिनिया, याद बा, काहे भुलाई जाबे? हाँ तो भैया, उही के कुछ पेपर बनावे के पड़त है, ऐसे नाई खेती होत है। एकर कुल के प्रूफ जब रहत है ना, तो अच्छे दाम पे, अच्छे भाव से आपन जौन फसल होई ना, कुल बिकाई। यही नाते यही पे साइन कर देबो तो हमार काम आसान हो जाई। ए हो, जैसे बहिनी कहा थी ना, वैसे कराओ। बड़ी होशियार ही, देखो कितना कुल उन्हें कुल चीज का जानकारी बाटे। हाँ मलकिन, सही कहा थी, पढ़ाई लिखाई दिहन अपने बहिनिया का, कितना हमार बहिनिया होशियार होइ गया बाटी। नाहीं तो अनपढ़ गंवार हमरे सब कुछ जानी नाहीं पावत हन कि खेत में कौन सा फसल उगाई, कौन नाहीं, परेशान रहन, लेकिन हमरे सबके परेशानी हमार बहिन दूर कई दीहिस। ला बहिनिया, ला बताओ कहाँ अंगूठा लगावे के बाटे, हम लगाई दीत है। अरे भैया लोग, परेशानी दूर कई दी है कि तोरे लोग के परेशानी बढ़ावत ही, उ तो भगवाने जाने। ला बहिनिया, ला, ला लगाई दी अंगूठा, तबे चाहवा पी। के भैया, तू ई वाले पेपर पे अंगूठवा लगाओ ही नीचवा। यही ना, यही बहिनिया, यही लगाई। हाँ, हाँ भैया, यही लगाओ। ले, लगाई दिहन बहिनिया, होई गा हमार। बड़के भैया, अपना ई वाले पेपर पे लगाई दे ही नीचवा। हाँ, लगाई दिहन बहिनिया। बस भैया, अब जानो तोहरे लोग का काम होई गए। हाँ, अब 2-3 दिन में हम बताई थे कौन सा फसल बोवे के बा, का बोवे के, ठीक है? ठीक है। ठीक है भैया, तो आप लोग चाय नाश्ता करो, हम थोड़ा बाहर का काम बा, कई के आवत है। हाँ, हाँ। अरे नंदरानी, ऐसे खाली पेट कहूँ जाओ ना, नाश्ता होई गए बाटे, नाश्ता वास्ता कई ले तब जाओ। अरे छोटकी भौजी, नाश्ता पानी हुआ तो रही, पहले काम कई ली तब नाश्ता करब। हे बड़की जीजी, भगवान ऐसे बहिन और नंद सबके दिए। कितनी अच्छी है नंदरानी, कितना हमरे सबके बारे में सोचत ही और कितना परेशान हुआ थी, ये सोचत ही कि कब कमवा भैया लोग का कई दिए। सही कहा थी छोटका, नंदरानी बहुते अच्छी हैं। अरे मलकिन, अब लाओ चाहवा पी कि खड़े खड़े जुड़वाई देबू। हाँ, हाँ जी, लाई था। एक महीना बाद। ये छोटकी, सोचत है ना, कुल सामानवा पालिश कराई ली, पुरान देखाता बाटे। एक बार पालिश कराई लेवा जाई, त कुल नया होई जाई चकचकाई का, फिर पहिना जाई हमरे भैया का बियाहे में। हाँ जीजी, धरे धरे पुरान अस लागत बाटे। एका ना एक दाईं पालिश होई जाई त चमक जाई, फिर पहिना जाई मजे से। अरे बाप रे बाप, एतना कुल्ले जेवर पात लइके दूनो भौजइये बैठी हैं। अरे छोटकी, तोर हरवा कहाँ बाटे? बड़का हरवा टिकवा खाली देखात है, हरवा कहाँ है? अरे जीजी, अंदरवा रखा बाटे बक्सवा में। अच्छा, अंदरवा धरे हुए, कही कि हरवा का होई गए। हमरे दूनो जन के एकदम सेम शादी का चढ़ौआ चढ़ुआ रहीन बूढ़ी बूढ़ा। हार, बड़का हार, टीका, कंगन और सोने के करधन कुल चढ़ुआ रहीन, लेकिन जो कंगनवा और करधनिया रहा, उ बिकाई गए बूढ़ी बूढ़ा के इलाज में। लेकिन चाहे जौन होए जीजी, अपने लोग के बूढ़ी बूढ़ा बहुत कई के गए हैं, नाहीं तो देखतिउ नाहीं आन घर के लड़के ई कुल पुरियावत हैं, अपने लोग के तो सास ससुर इतना बनाए गए हैं, है कि नाहीं? हाँ हो छोटका, सही कहत बाटिउ। अरे भौजइयो लोग, तोहरे लोग के तो तोहर बूढ़ी बूढ़ा बनाए गए हैं, लेकिन हमरे लिए काव बनाए गए हैं, हैं? हमरे लिए काव? 2-2 बीघा खेत दे दीन हमें, आ तोहरे लोग के 4-4 बीघा, हैं? इनके सबके दू दू घर, आ हमें एक घर, आ इनके सबके इतना जेवर पात बनवाइन, हमरे लिए का बनवाइन? हमरे लिए तो नाहीं कुछ बाटे। इतना कुले जेवर पात बाटे, हम तो जनते नाहीं रहन। अच्छा भा इनके सब जनी निकाल दियो, हम देख लिहन। अब हमरे नजर से ई बच ना पाई। अब हम देख लिए है ना, तो अब एका हम लइके ही रहब, चाहे जैसे ही। अब हम इनके सबके चूना लगाई थे, अनपढ़ गंवार लोग का। हाँ। अरे बड़की भौजी, छोटकी भौजी, ई कैसन कुल सामान वामान निकाल के बैठी है? ई कुल रोल गोल के हुए का भौजी? अरे नाई नाई नंदरानी, रोल गोल के नाई, सोने के हुआ, सोने के। जब हमरे दूनो जन के शादी रहा ना, तब बूढ़ी बूढ़ा ये डाले पे चढ़ाए रहीन। हमरे भैया के शादी पड़ा बाटे अगले महीनवा में, तो उहे निकाल के कहन, "लाओ देख लिए, ई टूटा फूटा हुआ तो जोड़वा उड़वाई दिए, लेकिन टूटा उटा नाई है, थोड़ा गंदा लागत बा, तो सोचत है पालिश कराई दी।" अच्छा भौजी, तोहरे लोग के शादी के कुल जेवर हुए? हाँ नंदरानी, लेकिन भौजी, ई तो बहुत पुरान डिजाइन है, अब केहू ई कुल मेर का डिजाइन पहिनबे नाई करत। अब तो एक से एक डिजाइन निकला बाटे। हाँ, अच्छा बहिनी, नाई नीक लागत बाटे हमरे सबके? नाई भौजी, पुरान डिजाइन लागत है। इहे आज के जमाने में अपने भैया के बियाहे में पहिनबू, बिल्कुल भी अच्छा नाई लागत है। अरे नंदरानी, अब हमन के इहे बा तो इहे पहिनब, अब दूसर खरीदे तो नाई मिली ना। अरे छोटकी भौजी, खरीदे के कहत बाटे? ई कुल जौन तोह लोग के जेवर पात बा ना, एक काम करो, हमें दे दो। हम एक ठो सोनार के जानी थे, हमरे पहचान के ही है, हमार दोस्त के पापा हुए, तो ओका दे देब ना, तो ई कुल बदल के तोह लोग के नया डिजाइन बनाई दिहैं। महीना में जब बियाहे में पहिनबू ना, तो तोहरे ही लोग के सब ताकते रही कि कितना सुंदर डिजाइन है। सही में नंदरानी, ई कुल बदल के हमन के नया डिजाइन के हार बड़का हार टीका उका कुल मिल जाई? उनके कुछ लगावे के नाई पड़ी, पैसा वैसा नाई देवे के पड़ी बहिनी? कुछ नाई देवे के पड़ी भौजी लोग, हम यही में ना तोहरे सबके कुल बनवाई देब। अरे हमार नंदा रानी कितनी अच्छी है, कितना हमन के बारे में भला सोचत ही, कितना सोचेलू हमरे लोग के बारे में। अरे हमार बहिनी, भगवान ऐसा तुहे नंद रानी सबके दिए। सही कहत बाटियो जीजी, नंद हुए तो नहीं खान हुए, ना तो ना हुए। सोचत ही हमार भौजइये नीक नोहरा पहिने। हाँ, सब हमरे भौजइयन के ही ताके, कितनी अच्छी हैं, कितना हमन के बारे में सोचत ही मन के नंद रानी। कितना हमरे सब नसीबदार हैं जौन ऐसन नंद पाए है। अरे भौजी, अब तारीफ के पुल मत बांधा, अपन अपन सार्वजनिक सामान दियो, और हम ही लागे जाइत है सोनारे किहाँ बोल के और बनवाए दीत है तोहरे लोग के, अगले महीना तक मिल जाई। हाँ, हाँ, नंदा रानी, ई हमार बड़का हरवा टिकवा लिया, हरवा हम लइके आवत हई। हाँ, नंदा रानी, ई हमार हुए कुल, हमार कुल बाटे, हरवा बा, बड़को हरवा बा, टिको बा। ठीक है भौजी, लाओ। नंदा रानी, हमहू आपन लइके आवत हई हरवा, ठीक है? हाँ, हाँ, भौजी, जा ले आओ। जा, जा बउरहियो लोग, एकदम से गुह गड़ने है, तो लोग के अपने बाटल में उतार लिहन आ उतरी गयू। अब ना मिली तोहरे सबका नया पहिनी है, बड़की आए बाटी पहिने वाली, कुछ ना मिली, अब हमरे लगे ही जमा होई गए। हम अपने साथे नाइंसाफी ना हुए देबै। हमार बाप महतारी हमरे साथे गद्दारी किहिन है, नाइंसाफी किहिन है, नाइंसाफी। चली आज अपने बॉयफ्रेंड से बतुआई लेई, अब बताए दी कि हमरे घर में ऐसे सब खिचड़ी पकावत रहा और सबके खिचड़ी में हम तड़का लगाई दिहन। हाँ, अपने बाबू से बतुआई लेई, जब से आएन तब से बतुआन नाई है। 2 महीने के बाद। अरे बड़की जीजी उठाओ, लाग तो नहीं ज्यादा? मलकिन, ए मलकिन, ठीक है ना? हाँ जी, ठीक है। यह कमरिया में तनी चोट लग गा है। अरे बड़की भौजी, ई कैसन निचवा लोटी पड़ी है? का भा भौजी? अरे नंदा रानी, देखत बाटू पूरा किचिर पिचिर भय बाटे, ही बारिश में फिसल के गिर गएन गिर, कमरिया में बड़ी तेज से चोट लग गा बहिनी। ओहो, ई बारिश में तो और नरक हुअत बाटे, पूरा मट्टी मट्टी भा है। अरे बहिनी, देखत है पूरा घर दुआर अधधा होइगा बाटे। जब आन्ही तूफान आवे गिर जाए, कौनो भरोसा नाई है। अब इतना तेज तूफान भी चलत रहा, बिजली कड़कत रहा, बरसतो रहा, हमरे सब सोचन कि ला बहरवन घर निकल चली, नहीं तो गिर उर जाई तहिन दबाई के मरी जाबे। अब जैसा बहरे गोड़ रखी दुलहिन, दुई परक चली, देखो यहाँ फिसल के गिर गई। अब इतना पैसा कौड़ी नाई बाटे कि घर वर तुराई के बढ़िया पक्का कुल बनवाई दी, मट्टी वट्टी कहूँ ना रही जाए, पूरा फर्श बनवाई दिए। लेकिन का करी, का जनी कहिया भगवान पैसा कौड़ी दीहैं कि हमरे सबके दुख तकलीफ कुल दूर होई। ए भैया, तोहरे पैसा नाई बा तो का से तुहे सरकार घर बनाई के दीहे, सरकार। सरकार? हाँ भैया, सरकार। जे गरीब दुखिया रहत है, घर दुआर एकदम पुराना खंजड़ा रहत है, बनवा नाई पावत है, झोपड़पट्टी रहत है, ओसस मनइन के ना सरकार मदद करत हिन घर बनवावे में। आ ई अपन घर दुआर एकदम पुरान होई गवा, एकर फोटो खींच के सरकार के पास हम भेज देब ना, तब वहाँ से पैसा आई, पैसा। हाँ, लेकिन ये रही कि भाग दौड़ करे के पड़ी, तो हम कुल कई के करवाई देबे। फिर जब पैसा आई जाई ना, तब बनवाई लिहो। सही में नंदा रानी, सरकार पैसा भेजी, हमरे सबके घर बन जाई? हाँ छोटकी भौजी, बहुत से लोग कैसे घर बना है तो अपना बन जाई। हम हई ना, हम कुल करवाई देबे। लेकिन भैया वो का है ना, घर के कुल कागज पत्र लागी, तो ओका कुल हमें देवे के पड़ी आपका है। अरे बहिनिया, कहो तो ही लागे हम दई दी, काहे इतना हिचकिचात है? मने केहू दूसरे के दियो का बाटे, हम दे दी था कागज पत्र, जौन करे बा तौन करा बहिनिया। इतना पढ़ाई लिखाए है हमार बहिन, कितना होशियार ही, कुल चीज के जानकारी बा हमरे बहिन का। अरे भैया, कागज पत्र हुए, जर जमीन घर दुआर के, तो ऐसे केहू के ऊपर भरोसा नाई करे के चाही। काव कहे, काव कहे केहू के ऊपर? ते केहू थोड़ी ना हो, हमार बहिन हो, बहिन। हमरे सब है ना, खुद से ज्यादा तोरे ऊपर विश्वास करीत है, तो ई कुल कभो ना बोली, जौन बोलत बाटिउ। यही लागे हमरे सब पूरे घर का और जमीन का कागज लेके आई थे, तोका दीत है। हाँ, ठीक बाटे भैया, तब ही लागे ले आओ, हम आज के आजे एकर प्रोसेस चालू कर दीत है। जितने जल्दी हो जाए, उतने जल्दी पैसा आ जाए तो घर बन जाई। हाँ, हाँ, ठीक है बहिनिया। ए छोटकी, मलकिन कहीं छपरो के नीचे वाले आओ, खटिया डल लाग बा, वहीं बैठाई दियो और पक्का वाले घर हम ना ले जायू। ठीक है जेठ जी। बहिनिया, हम लाई थे कुल कागज पत्र। हाँ भैया, ठीक है। बड़की जिज्जी, हथवा पकड़ो, हथवा, उठो धीरे से। आओ, चलो तनी आइडेस ओइडेस लगाई के सार दी था, आओ। हाँ, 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 हथवा पकड़ के उठी थे। अरे मार माई, हाँ। चलो जीजी, चलो धीरे धीरे। भगवान हमार साथ दिया त बाटिन, काहे न दिए? काहे कि हमरे साथे नाइंसाफी हुआ त बाटे ना, त भगवानो चाहतिन हमार इंसाफ हुए। ई नाते रास्ता एकदम क्लियर रखतिन हमार कुल प्लान सक्सेस होए के लिए। तो घर दुआर के कुल लाई के कागज हमें दे दिए, ओकरे बाद में कुल अपने नामे कराई लीत है। हाँ, घर बनवइहैं सभै, बड़का बाटिन घर बनवाए वाला, बनवाए दीत है अच्छे से। एक महीना बाद। ए बड़की जिज्जी। का हो छोटका? कहत है ना जिज्जी, 3 महीना हुअन जात बाटे, बहिनी लई गई रही कुल अपने लोग के जेवरा पतिया, कहत रही कुल नया बनवाई देबै। हाँ तो का भय? अरे तो जब लइके जात रही तो कहे रही कि 15-20 दिन में बनवाई देबै, लेकिन 3 महीना होइ गए बनवाई नहीं। सदियो में हमरे सबका पहिने बदा नाई भय रहा, नकली पहिना गए रहा। पूछा गए रहा तो कहे रही कि सोनरा नाई बाटे, कारीगर वारीगर नाई है, और आई तब बनी भौजी, बन नाई पाए समनवा। अपने लायक नकली दिही, कहीं एका पहिन के चली जाओ, केउ नाई जान पाई। और 15 दिन में मिल जाई, 15 दिन के कहे 1.5-2 महीना होइ गए, अबहिन तक नाई मिला। अरे नंदरानी, अब जैसे कुल बीता वैसे 2-4 दिन और देख लेवा जाई, तब पूछा जाई। अबहिन जाए पूछब ना तो का जानी बहिनी के अच्छा लागी कि नाई लागी, नाई ठीक बाटे टोकब। अरे जिज्जी, हम बहिनी के ऊपर नाई कोनो उ करत है, कहूँ सोनरा तो नाई चीटिंग करत बाटे हमरे लोग के साथे। हाँ, होइ सकत है सोनरे टारबट्टा कई के हमरे सबके भुलवावे चाहत हुए। एका बहिनी के बतावे के पड़ी कि तनी जोर लगावे सोनरा का। चलो ना जिज्जी, बहिनी देखो कहाँ है ये नंदरानी, अब बतुआई लिया जाए कि सोनारा से पूछे बना सोना कि नाई बना। हाँ ठीक है, चलो। चला दादा, आम लइके आही, मलकिन से कह दी कि तनी मुरब्बा रब्बा बनावे और अचार बनाए डारे। हाँ भैया, बहिनिया का भी बहुत मुरब्बा नीक लागत है। छोट के रही तो जब अम्मा बनावे ना तो वह मुरब्बा रोटी ढोए ढोए खाए। हाँ, अब बनी ना तो बहिनिया खुश हो जाई आज। हाँ, वही नाता तो तुरवाए दिए ना अचार, अचार बहिनिया हमार खाई बनाई थी तो। अरे हे हो, कहाँ हयो? अरे बाबा, ई तोर भौजैया इतना का चौकरत बाटी? अरे सुनत हयो हो, ए हो। अरे मलकिन, का बे, काहे इतना हड़बड़ान है? अरे जेठ जी, हड़बड़ाए वाला बतिया बाटे। अब्बे आपो लोग सुनबो ना, तो आपो लोग का हड़बड़ी चालू होइ जाई। कौन ऐसन बात बाटे मलकिन, जौन हमें सब सुनते हड़बड़ाई जाब? अरे देवर बबुआ, नंदरानी घर में नाई हई। हाँ, उनका कमरा में हमरे सभे गए, तो ई का जनी कैसन कुल लेटर वेटर मिला बा। अब अपने लोग का पढ़ही नाई आवत है, कैसे पढ़ा जाए, कैसे पता लगावा जाए कि कहाँ है, कहाँ नाई। हाँ, देखात नाई बाटी नंदरानी कब से। अरे मलकिनिया, हमार बहिनिया कहूँ गए होई कोनो काम में, ओकर सोरा काम बाटे, जनबे करत तू केतना बिजी रहा थी। ए हो, दिना भर चाहे जहाँ रहत रही, लेकिन सधैया घरे आए जात रही। आज आए नाई है मालूम। हई का जनी कैसन कुल लेटर वेटर कुल बाटे। अब न तोहरे आवत है पढ़े, न हमरे, न छोटकी का, न देवर बबुआ का। अब का करा जाए बोला? जेठी जी, हमरे सभे तो अनपढ़ गंवार है, कुछ पढ़ी ना पाइब। आ गांव मोहल्ला में भी केहू से पढ़ुआवे लायक नाई है। अगर बहिनी ऊंच नीच कुछ कइ लिए होइहैं तो बड़ा बेइज्जती होई। ए मलकिन, आपन जबनिया तनी संभाल के निकाल। हमार बहिन इतना समझदार, इतनी सुलझी हुआ बाटी, अते कहत बाटे ऊंच नीच कुछ कइ लिए होइहैं, तोरे मुंह में समान कैसे ई बोल का है? ए देवर बबुआ, गुस्सा ना, केहू के मन में केहू हला नाई रहत है। बाहरे पढ़त लिखत रही, के जाने कोनो लड़का वड़का पसंद करत रहा हुआं, हैं? के जाने चली गए हुआं, गोड़ निकाल दिए हुआं, तो गुस्सा ना भैया, बात के समझाओ। हाँ भाईवा, गुस्सा ना, तोर भौजी सही कहत बाटी। अब गांव मोहल्ला में केहू के तो पढ़ुआ नहीं सका जात, कहूँ कुछ वैसन लिखा होई तो बड़ा बेइज्जती होई जाई। एक काम करी था, फोन करी था बुआ का, अब बुआ आई जाए, उनका बेटवा आई जाए, पढ़ा लिखा बाय, उ पढ़ के बताई का लिखा बाय। ठीक है भैया। पढ़ बेटवा पढ़, देख का लिखे बाटी बिटियावा। हाँ, हाँ, अम्मा पढ़ी था। वहाँ लिखा है, हमार महतारी, बाप, भाई, भौजाई हमरे साथे जौन धोखा दीन, ओकर हम बदला लेके हम ई घर दुआर छोड़ के चला जाइत है। हमार महतारी बाप हमरे साथे धोखा कीन है, दुई अखियाही कीन है, हमरे भाई लोग के हिस्से में ज्यादा खेत बारी और घर दुआर कुल लगाइन दीन, हमें बिटिया समझ के थोड़ा ही दीन है, तो हमसे बर्दाश्त नाई भय, हम कुल धोखे से अपने नाव कराई लिए है, घर दुआर, प्रॉपर्टी और भाभी लोग के गहना गुरिया तक के हम कुल ले लिए है। अब भैया लोग आपन देखें, हम अपने रास्ते जाइत है, उनका लोग अपने रास्ते। हम एक लड़के से प्यार करीत है, हम जाइत है वही से शादी करे। अरे हमरे बापा रे बापा, इतना बड़ा खेल हमार बहिनिया हमरे लोग के साथे खेली से, हैं? अपने से ज्यादा ओकरे ऊपर भरोसा किहन, वो हमार भरोसा तोड़ी से। अरे ओका कम लागत रहा तो एक दाई अगर मुंह खोले होत कि भैया हमें इतना नहीं इतना चाही, तो हमरे सब ओकरे नावे कुल कह देते, लेकिन इतना बड़ा गद्दारी किहिस, ई बर्दाश्त नहीं होत बाटे। अरे भैया संभारो अपने आप का, संभारो। अरे भैया कैसे संभारी, हमरे तो जैसे लागत बाटे का जाइबे मर जाबे। अब मर जाबे दादा, हमरे सबके तो रोडे पे लाई के खड़ा कइ दीस। अरे बाप हो, खेत बारी, घर दुआर, यहाँ तक मलकिन के जेवर पात कुल लइके चली गए। ऐसा नाई जानत रहन बहिनिया हमार करी। हम तो कही कि हमार बहिनिया हमरे सबके बारे में कितना सोचती, कितना भला करती। भैया, अगवा तनी और कुछ लिखे बा, पढ़ित है। लिखे बा, जौन हमार घर दुआर बाटे, ओमहा तोहरे लोग का रहे का जरूरत नाई बाटे, खाली कई दिहो। हम 2-4 साल, 10 साल, 20 साल में चाहे जब आइब, हमार घर खाली चाही। अगर तोहरे लोग का पाई गन, तो फिर हमसे बुरा केउ होई नाई। हमार घर खाली चाही, हमरे घर में नाई रहे का बाटे। अब तोहरे लोग का उ घर दुआर नाई, अब हमार हुआ हमार, काहे कि कुल हम अपने नावे कराई लिए हई। अरे भैया भौजी लोग, ई तो बहुत बड़ा गेम खेली गए। ओका देख के तो ऐसा लागत नाई रहा कि इतनी सातिर बाटी उ। अरे भैया, कबो ऐसा नाई लागे कि हमरे सबके सथवा गद्दारी करत ही। हमरे सब अखिया मून का भरोसा करत रहेन उ बिटिया के ऊपर। अरे एक बार मुँह खोले होती कि भौजी हमें इतना इतना चाही, हम नाई खुश है, हम तो हमरे हंसी खुशी दे देतन जौन मंगती। ई धोखवा दई के ना हमरे सबके दिला छेद कई दी। अच्छा नाई किही नंदरानी हमन के विश्वास के साथ खेल के। कितना विश्वास करत रहन, कितना देवी देवता मनावत रहन कि हे भगवान सबके ऐसे ही नंद दियो जैसे हमें दिए हो। कितनी अच्छी है, कितनी अच्छी ही, बोलत बोलत हमें सबके मुँह नाई थकात रहा। हमन के साथे ऐसे करिए कबो नाई जानत रहन बुआ। अब हमरे सब कहाँ जाब, कहाँ रहबे? अरे हमरी मैया रे दादा, इतना बड़ा खेलवा खेली नंदरानी। ए बच्चा लोग, टेंशन ना लियो, उनका करनी उनके आगे आई। काहे टेंशन लिया था तोहरे सब है? रहे दुहे के टेंशन ना लियो। चलो, चलो हमरे किहाँ रहो। जैसे हमार बेटवा पतुआ रहथिन, वैसे तोहरे लोग हमार बेटवा पतुआ हो। चलो हमार बच्चा लोग, चलो। अरे हमार भैया भौजी इतना बनाई के रहीन, अरे तीन हिस्सा लगाइन, दुइये हिस्सा लगाए होती तब भतार काटो कैसे बर्दाश्त करती। ये तो हमार भैया भौजी इतना सोचिन कि हमार एक ठो बिटिया ही, उहू का हिस्सा लगाई जाई, लेकिन नाई उ समझी। देखो कैसन भावन के साथ इतना बड़ा गद्दारी कई के चली गए। ए भैया लोग, टेंशन ना लियो, तोहरे सबके हिस्सा मार के गए बाटी ना, तो सरापी उ सुख में ना रही। हाँ, रोइहे 3 दिन का आंसू रोइहे वै। हाँ भैया हो, चलो, चलो घरे चलो हमरे। हाँ भैया भौजी, चलो हमरे घरे चलो, हमरे घरे रहो। अरे बुआ, कै दिन तोहरे घरे रहबे, कै दिन घरे रहबे? हमें तो धसाई दीस, मिटाई दीस हमार बहिनिया। काहे दूसरे घरे रहबो बेटवा? तोहार घर नाई होए? मने हम तोहार नाई महतारी होई बाबू? चलो, अरे बुआ होई तो का से, लेकिन महतारी होई महतारी। चलो, हम तोहरे लोग के अपने बेटवा से बढ़ के मानित है। चलो बच्चा लोग, चलो हमरे घरे रहो, कमायो धमायो तो अपन ले दियो अपन घर द्वार, फिर रहो अपन बनायो बेटवा। चलो। ए भैया, बुआ सही कहत बाटिन, अब कहाँ रहबो? चलो बुआ घरे, छाता तो चाही ना मुड़वा के ऊपर, हाँ? अपने लोग ना होई बम्बई दिल्ली चला चला कमाए, मलकिन लोग रहिए, कमा अमाई कर जब लियावा जाई तो अपन घर द्वार खरीद लियावा जाई। चलो। हाँ भैया, चलो।